अरे मोरी माई हो, कहाँ जाई, कहाँ जाई? बहुत जोर गर्मी होत बा, एकदम रहाई सिनाई ना। अरे मोरी मैया हो, कहाँ चली जाई कि तिनची देहिया जुड़ाई जाए। गर्मी में माथे से टपके पसीना, आए ना बारिश का टिप टिप महीना। गर्मी में माथे से टपके पसीना, आए ना बारिश का टिप टिप महीना। हो सुन लिया मोरी बतिया, गर्मी लगे, बरसाई दिया पनिया, गर्मी लगे। हो सुन लिया मोरी बतिया, गर्मी लगे, बरसाई दिया पनिया, गर्मी लगे। अरे मोरी बहिनी हो, एतनी गर्मी होत बा, एतनी गर्मी होत बा, मारे यहाँ भगवान फूंक देहे, यहाँ बर जात बा देहिया वही। राम ने कहत हई बहिनी, ना घर मा चैन बा, ना बहिरे चैन बा, ना छते चैन बा, ना नीचे चैन बा। यह जान लिया जीव एकदम बेचैन बा। गर्मी के मारा बहिनी जियरा धक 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 करत बा। भागत भागत बहिनी पहुँच गयन बगिया मा। इहे एक ठू बरगदे के पेड़ बा, एकदम घना घना, यही तरे तिनची जूड़ बा। अरे ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे बड़की जिज्जी रुका, हमहू आवत हई। अरे बहिनी आवत यहाँ त अउतू ना है दादा, हम ना रुकब उकब, गर्मी के मारा रहाई सिनाई ना, कहीं काऊ रुकी। अरे रुक जा हो जिज्जी, रुक जा, कब से गोहरावत हई, सुनती ना है। अरे दखिनहा बहिनी बहिरी ना है, सुनत हई, सुनत हई, गर्मी के मारा ना रुकत हई, बहुत जोर गर्मी लागी बा, कहाँ जाई कि देहिया जुड़ाई जाए। अरे जिज्जी, एतना बढ़िया बरगदे के पेड़ बाटे, एकदम गझिन गझिन, एसे ज्यादा अच्छा कहाँ पउबू? रुका जिज्जी, रुका, रुका, यही पेड़वा के तरे बैठा जाए, यही तिनची जूड़ बाय। अरे जिज्जी, हमहू आवत हई हो। रुकी रहा, कहाँ मार भाग जात यहाँ? और कहूँ छाह नाय ना, यही बरगदवा के तरे छाह बाय। वाह, देखा ललका जिज्जी आई गई। अरे बड़कई जिज्जी, अब बताओ रुकी जा। अरे का बताई बहिनी, ढेर दिन से दौरे नाय रहन, हमार रुकइन का नाय मन कहत बा। इहे मन कहत बा दौरे जाई, दौरे जाई। दौरत हई त तिनची बयरियो लागत बा। हाँ, हाँ, दौरा। अब दौरत दौरत जब हाफा आई जाए, पसीना छूटे, गर्मी आबू खूब कस के ना, तब पता चले। अरे मोरी माई, का तो हम सोचबई नाई किहन। लिया बहिनी रुकी गयन, आवा तोहरे दूनो जनी आवा। का रे ललकी दखिनाही, तोहन लोग के घरा तनिन गर्मिया हुअत बा, जेतनी हमरे घरा हुअत बा? अरे नाही जिज्जी, हमरे घरा त बरफ गिरत बा, झर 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 मार एकदम ठंडाई के मारा रहाई सिनाई ना, तबे त भागी आए। हाँ? अरे जिज्जी, हमरे घरा त पानी बरसत बा झम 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 झम, एकदम एतना ठंडा होइ गवा घरा वाला कि एकदम ठंडाई के मारा नाई रहाई सी बा, तबे हमहू भागी आयन। अरे मोरी मैया रे, एन्हन भतार काटिन हमें बोली मारती हैं का? का बहिनी, हम ही रहन तोहरे सब जनिक तय उल्लू बनावे की तय? वही गउँवे में हमरो घरा बा, वही गउँवे में तोहरो घरा बा। एक जनी कहतिया हमरे बरफ गिरत बा, एक जनी कहतिया हमरे पानी बरसत बा। आखिर तोहरे सब जनी खिया बरसत, तो हमरे खिया ना बरसत? अरे तो जीजी वैसे तू पूछती नहीं यहाँ कि तोहनो खिया गर्मिया हुअत बा कि नाय? वही गउँवा में तू है, वही गउँवा में हमरे सब है। जब तोहरे घर में इतनी गर्मी बा, तो हमरे सबके का जाड़ा होई? हाँ बहिनी, सही कहती है। राम धे, एतना जोर गर्मी बा, एतना जोर गर्मी बा कि जियरा वारा एकदम अकुलाई गवा बा। अरे जीजी, गर्मी तो हाल ही ना पूछा, एतनी गर्मी बा, कल ही हमरे घर बीछी निकरी रही। ओही रे मोरी मैया, हम तो कहीं बीछी उछी वराए गई। एन्हन बीचे ढेर दिन से सुनान नाय रहा, केहू घरे बीछी निकरी हुए। ना पहिलवा देखती रही, रोज केहू न केहू खिया निकरी रहा, रोज केहू न केहू छेदे रहा है। अरे तो जीजी ऐसे खड़े न खड़े बतलाई लेबू, तिनची बैठे तू, बोला बतलावा जात। हाँ, हाँ, चल तू ना बहिनी, यही चौतरवा बैठा जाए। अरे बहिनी, अबही तो तिनची राहत मिली। अरे तो बड़की जीजी देखती ना है केतना घना पेड़ बा, बहुत पुरायठ पेड़ हुए। हे बिरिछ देवता, अबही हमरे सबका जीव बचा जाए के, जब तोहरे पेड़ तरे बैठन। अच्छा सोचा बहिनी, एतना बड़ा पेड़ अगर गउँवा भरे में सकता हुअत, त केतना ठंडा रहत गउँवा में। अरे जीजी, कुछ पूछा ना, पहिलवा देखती ना रही हूँ, बहरे निकल जातू त बगिया में एकदम घाम ना पउतू तू, छाह छाह देखात। अरे बहिनी, पहिले त बातै न करा, पहिले त एकदम घर से बहरे निकल जातू त एकदम बगिया में हलतू, और चली जातू कोस, 4-5 कोस ले त तू घाम ना कहूँ तोहरे लागत, एतना छाह रहत रहा पहिले के बगिया में। और का जीजी, मार पेड़े पेड़ एकदम रहत रहा चारी ओरी। गोरू बछरू सब दुपहरिया में ही बगिये में बैठत रहे। गोरू बछरू का कहती है बहिनी, हमार बूढ़ी उढ़ी दिन भर खटिया बिछाए के बैठी रहत रही वही आमे के पेड़ के तरे। अरे जीजी, कुछ पूछा ना, यह दिन में मस्त खटिया बिछाए के हवा खा और पक्का पक्का आमा खा। और का बहिनी, उ जमाना सोच ली तो हमरे तो एकदम इहे मन कहत है कि उहे दिना फिर लौटि आओ तो केतना नीक रहा। अरे जिज्जी, ये बहुत मुश्किल बा उ जमाना लौटे का। आ का लौटे दखिनहा बहिनी, एक्को पेड़ केउ लगावत है, एक्को मनई? खाली सब काटे जानत है। पेड़ काटि काटि खेत बनाई लिहिन, घर दुआर बनाई लिहिन, सड़क ही बनि गइन। अब मजा लिए, जब पेड़ पाला न रहे तो गर्मी न होए। ए बहिनी, नदियवा में एक बूंद पानी नाय ना, राम दे कहत है एकदम ठंडा ठंड भई है सरजू माई। सरजू माई तो बतिया छोड़ दिया, तमसा माई तो एकदम झुराई गए हैं। हाँ बहिनी, पहिले देखती रह्यू, यही दिन में एकदम लहर लहर पानी बहत रहा नदिया में अपने सबके, एकदम ठंडा ठंडा जोड़ जोड़। दुपहरिया मनई नदिया में हला रहत रहा। ए जिज्जी, ये नदियवा नहरवा कुल झुराई गबा, वही से और गर्मिया हुअत बा। नाहीं तो पनिया भरा रहत जिज्जी, तब एतना तापमान ना बढ़त। पनिया चारी वरिया से कुछ न कुछ तापमानवा खैंचबई करत। और का बहिनी, खैंचत तो हइये, बहुत खैंचत है। अब की यह नदी, नारा, तालाब, कुआं सब झुराई गवा है, वही से और गर्मिया हुअत बा। अच्छा जिज्जी, अब बार बार उहे चीजिया याद न दिलावा। नाही बहिनी, याद दिलाओ बहुत जरूरी बा। और हे हमरे भैया बहिनी दीदी लोग, आपस सब जने के याद कराई दिया थई। अबहीं तो बहुत जोर घाम हुअत बा, पानी वानी बरसत नाई ना, तो अबहीं पेड़ पालो लगाए कौनो फायदा नाई ना। काहे से अगर लगाई दिया जाबा भैया बहिनी तो बरी जाए दुइ चारे दिन में। काहे से पानी देबे न करत जाबा, भुलाई जाबा, इतनी गर्मी में पंखा लगा सोई जात जाबा। लेकिन गम करा, मानसून बनत बा, काल्हि कहूँ कहूँ बरसा भई रही। हमरे खेत नाई बरसा रहा, लेकिन अगली बगली बरसा बा कहूँ कहूँ। बस चारे छह दिन में तापमान बने और बरसात हुए। आ जब बढ़िया घमघमा के पानी बरसे लागे, चारी वरी धरती माई भीज जइहें, तो सब जने चार चार पाँच पाँच पेड़ अबकी जरूर बैठावत जाया। हाँ भैया बहिनी, अबकी हमहू ठानी ले है, अबकी आमे का, जमुनी का, नीबी का, कुल चीजी का पेड़ लाई लाई बैठाउब हम। हाँ भैया बहिनी, हमहू अबकी बैठाउब खूब ढेर के पेड़, आमे का, अमरूद का, नीमी का, जामुनी का, कुल चीज के पेड़ अबकी हम बैठाउब। बहिनी, हम तो पैसा वैसा बटोरे शुरू कर दिहन। हाँ, झिनकुआ बप्पा कामे पर से आवत है, 50-50 रुपया चोराए चोराए धई लिए थी। बटोर के धई लिया थी, तब के उहे हाइब्रिडवा वाला पेड़वा मंगाउब बहिनी, जौन ऐसे चला बा, तुरंत बैठावा, तुरंत फरई लागत है। हाँ, हाँ, उहे बैठाउब, जौने तुरंत बहिनी फलव खाए लागे। तो तोहरे सब जनी पैसा वैसा बटोर बटोर धई लिया ना, एन टाइम पे कहबो कि दीदी हमरे पैसा वही नाहीं रहा, कहाँ से पेड़वा लगाई? खरीद खरीद लगाए दिया जायो। और ना बहिनी, अमोला अमोला जामे तब बैठावत जायो। जब अमवा खाए खाए बहाए रहे मनई पनिया बरसे, तब वैसे ढेर के अमोला जामे जाए, वही महका ले जा ले जा गाड़ दिया जायो। पैसा खर्च करे के जरूरत ही नहीं ना। तो भैया बहिनी, अपने सबका जिम्मेदारी बहुत ज्यादा बढ़ गई बा अब, काहे से अगर तापमान ऐसे बढ़त चला जाए ना, तो जियब मुश्किल हो जाए। और का, अब की सब जने मिल के धरती मैया के एकदम हरियर कर दिया के बा। तबने खूब जम के मानसून बने और खूब जम के पानी बरसे और इतनी गर्मी के नौबत ही ना आवे। तो भैया बहिनी, आज रहा बुधवार, अब आज कमेंट वाला वीडियो आप सबके बीच में लेके अवैया रहन, लेकिन यही गर्मी के मारा वीडियो ना बनाई पाएन। लेकिन आप सब जने चिंता ना करत जा, बराबर वीडियो देखत जा, बराबर कमेंट लिखत जा। अब की शनिवार का कमेंट वाला वीडियो आप सबके बीच में आए और दोपहरे आए और बढ़िया मस्त धमाकेदार आए। काहे से हमरे दर्शक भैया बहिनी कहिए से कहत है, "जीजी कमेंट वाला वीडियो लेके आवा जाए।" तो भैया बहिनी, अब इंतजार के घड़ी खत्म, शनिचर का कमेंट वाला वीडियो आ जाए आप सबके बीच में। अब हमरे सब चलत है। ए जीजी, चलते चलते एक आध ठो चुटकुला गीतिया सुनाई दी अपने दर्शक भैया बहिनी का। हाँ, हाँ, दखिनहा बहिनी सही कहियो। नौवा नाई लिहन अपने दर्शक भैया बहिनी सबके, तो कम से कम एक ठो गीतिया सुनाई दी। फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे, फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे, अमवा रखवई गए जेठ जी हमारे, अमवा रखवई गए जेठ जी हमारे, जेठानी रोकई रहिया बड़ा नीक लागे, जेठानी रोकई रहिया बड़ा